हेलो दोस्तों, आप लोग कैसे हैं? आशा करती हूँ कि आप लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और सर्दी पड़ रही है, जो है ठंडक में परेशान होंगे और व्यस्त होंगे। तो आप लोग सुनिए, एक गीत है, बड़ा ही प्यारा गीत आप लोग के लिए लेके आई हूँ। आप लोग गीत सुनिए और कमेंट बॉक्स में ज़रूर बताइए कि गीत आप लोग को कैसा लगा। और चैनल पे नए हो तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। और कहाँ से देख रहे हैं आप, ये भी लिख कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। तो ये गीत है, एक सखी जा रही थी बाजार, तो रास्ते में एक चूड़ीहार मिल गया उन्हें। तो देखिए, उस चूड़ीहार को कह रही है, "आपकी चूड़ी तो बहुत अच्छी है, मैं बाजार जा रही थी पहनने के लिए चूड़ियाँ।" पहले लोग चूड़ी चूड़ीहार से पहनती थी, अब तो रेडीमेड ले आती हैं, अपना पहन ली, उतार दी। पहले ऐसा नहीं होता था, पहले चूड़ियाँ लोग चूड़ीहार बुला के घर पे पहनती थी, मनिहार आता था। तो जब उसकी चूड़ी देख के उनको पसंद आई, तो कहीं, "ऐसा है कि आप हमारे घर पे आ जाना चूड़ी पहनाने के लिए।" तो उसने कहा, "मुझे पता नहीं आप कौन हैं, किस रास्ते से मैं आऊँगा।" तो कह रही, "मैं आपको पता बता देती हूँ, किस किस गली से आना, मेरे घर का क्या पहचान है, वो भी मैं बता दे रही हूँ।" तो जो है, आप लोग सुनिए क्या बता रही हूँ चूड़ीहार को कि कैसे कैसे मेरे, किस रास्ते से आना है और क्या पहचान है मेरे घर की। तो आप देखो क्या पहचान बता रही हैं कि मेरे घर आना और मैं चूड़ी जरूर पहनूंगी। तो देखिए चूड़ीहार को क्या पहचान बता रही हैं सखी वो। तो आप लोग सुनिए, गीत बहुत ही प्यारा है, अच्छे से सुनेंगे तो जरूर समझ में आएगा और अच्छा भी लगेगा, एक नहीं 10 बार सुनेंगे आप। तो आप लोग गीत सुनिए। चूड़ीहरवा हे, चूड़ीहरवा हे, चूड़ीहरवा, एक दिन हमरे घरे अइहा चूड़ीहरवा हे, एक दिन हमरे घरे अइहा चूड़ीहरवा हे। तो देखो, बता रही हैं किस किस रास्ते से कैसे कैसे है मेरा घर के, अपने पहचान बता रही हैं। कुस के छाजन बाटे बांसे के टटियवा, कुस के छाजन बाटे बांसे के टटियवा, असली निशानी बाटे द्वारे पे इनारवा, चूड़ीहरवा रे चूड़ीहरवा, एक दिन हमरे घरे अइहा चूड़ीहरवा रे, एक दिन हमरे घरे अइहा चूड़ीहरवा रे। अच्छा, घर की तो पहचान बता दी, कहीं अगर उससे भी नहीं पहचान पाओगे तो मैं अपनी पहचान बता देती हूँ। शायद थोड़े दिन बाद आओ तो मुझे ही भूल जाओ, मेरी शक्ल भूल जाओ, मेरे पहनाव ओढ़ाव भूल जाओ, तो मैं अपना भी बता दे रही हूँ। घर तो मेरा ऐसा है और मेरे मुहारे पे जो है इनारा है, जिसे कुआं कहते हैं। पहले सभी के घर के बाहर कुआं रहता था। तो आप उससे आ जाना, और नहीं तो अब अपनी पहचान बता रही हैं। देखो आप क्या कह रही हैं, आप लोग सुनिए। बरवा में हमरे रहे फूले के गजरवा, बरवा में हमरे रहे फूले के गजरवा, हमरे गटैया बीचे सोनवा के हरवा, चूड़ीहरवा रे, चूड़ीहरवा रे, एक दिन हमरे घरे अइहा चूड़ीहरवा रे, एक दिन हमरे घरे अइहा चूड़ीहरवा रे। चूड़ीहरवा रे, चूड़ीहरवा हे, चूड़ीहरवा रे, एक दिन हमरे घरे अइहा चूड़ीहरवा रे। अब अपनी पहचान बता दी, अब और बता रही हैं कि और इससे भी नहीं समझ पाओगे, और एक तुम्हें बता दे रहे हैं पहचान अपनी। हमरे बगलिया बाटे बड़का पोखरवा, हमरे बगलिया बाटे बड़का पोखरवा, हमरे मोहरवा बाटे बड़का पिपरवा, हमरे मोहरवा बाटे बड़का पिपरवा। अरे धीरे धीरे चला अइहा मनिहरवा रे, चूड़ीहरवा, चूड़ीहरवा रे, एक दिन हमरे घरे अइहा चूड़ीहरवा रे, एक दिन हमरे घरे अइहा चूड़ीहरवा रे। अब बताए, जब इतने आ जाना, तो ये भी बता रहे हैं कि आना तो मैं बता दे रही हूँ, मेरे घर पे कोई नहीं रहेगा, मैं अकेली मिलूंगी तुम्हें। तो देखो क्या कहती हैं, भाई हमरे खेल रहिहैं बाबूजी बजरिया, भाई हमरे खेल रहिहैं बाबूजी बजरिया, भैया मोरे विदेश रहिहैं भौजी नैहरवा, भैया मोर विदेश रहिहैं भौजी नैहरवा। एक दिन चला अइहा भूली के, एक दिन चला अइहा धीरे से डगरिया, चूड़ीहरवा रे चूड़ीहरवा, एक दिन हमरे घरे अइहा चूड़ी हरवा रे, एक दिन हमरे घरे अइहा चूड़ी हरवा रे।